बर्बाद करबे अरे भेड़िया। भैया, बाबा, का कर दिया? जाने? उनको देखता है। आइए बाबू, आइए, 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 आइए बाबू। ए, का आइए भैया? ए संजय। अब बाबू? कहत ही? हाँ। आज कहे यहाँ आवे देखे मनोजवा का। हाँ। हाँ, तो उहे लगत है, तई पानी सानी पिए के इंतजाम के रहा। ठीक है, ठीक। आवते होइहैं वो सबे। अबे, ऐसन खांसत रहबे। अबे। अरे। अबे, भोर लायक है। या तो देखा, पानी वानी के इंतजाम करा बस। खसिया रोके रहा हमें तो। अरे यार, रोके तो रही था। ए, फोनो आइगे का? हेलो। जय राम भैया, जय राम। का बा बे, कहाँ हो? हाँ, अरे राजू, हम लखत ही कब से, हैं? एकदम सब तैयार हैं, सब हियाँ लखत ही कब से, हम तोका सबेरे से, तू कहे रहा, आ जा 10 बजे। हाँ, चला ठीक है, निकले चलते हैं, इनका सब कर ली बस। हाँ, ठीक है, रखा। ए भैया संजय। ए, उठबा यार, दुपहरिया मनावत हम तैयार होके लखत ही, फोनो करे रहे यार। अरे यार, तुहिन के लखत रहे यार, बाबा के बताए अपने तैयार हो, तैयार हो। देख ला कहाँ हम आवा। देख लेते ही। भैया गया, चला जा यार, देर होत। अरे हम लखत रहे हो, नहीं बताए मुझे तैयार। अगला पूरी तैयारी करे है, तू तो अभी में सोवा कहा यार। हियाँ बा। का भा? कहत ही आवत हूँ सबे। हाँ। और का कहत ही तू, पानी सानी पिए के इंतजाम करा, अपनी अम्मी के बता जा। ठीक है, ठीक है। ठीक है? ठीक है। हाँ। चला हो, चली। पानी वानी पी के चली। चला का पानी जलवन। यहाँ एक दिन बाबा उजरे। भैया, जय राम, जय राम। और रघु भैया ठीक है? हाँ, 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 चला फिर का बैठा था। नहीं, नहीं, चल, आओ चली। चला। आओ। रोका, रोका, हाँ, हाँ, रोका। पहाड़िया पे चढ़ा देबे का? नहीं यार। रुका आराम से, ए भाई। रुका बाबा, आराम से। आराम से। नहीं गिरा, पकड़ा हो। बैठा चला। ए भैया। हाँ। कहाँ हो? चश्मो लगाए तो वहाँ। हाँ, लेकिन बैठा। जय। जय राम। खुश रहा, खुश रहा। आओ भैया, बैठो। ए, तई खटिया ला रे, ए, संजय। आवा, बैठा, आवा, बैठा। बैठा बाबा। बैठा भैया। बैठा कुर्सिया। बैठा बाबा। ए भैया। आराम से बाबा, कौन सही खटियो है ना, मेन चीज ये बात ये है। बैठा। कहो अगुआ भैया। हाँ। यही है? ए, लड़के के बाप हैं। अच्छा, अच्छा। दवाइया ना लाया का? लाए है, लाए है, पियत ही भैया जाने। का हो? दमा, दमा। बीमारी है का? दमा। नहीं। हाँ। नहीं, पहले तनी बहुत गांजा पियत रहे। अच्छा, अच्छा। छोड़ दे गंजवा, गंजवा छोड़ दे, ढेर, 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 ढेर। रील फंसे लागत इनकर। का बतलावे अगुआ भैया, का बतलावे इनसे? एमसी का जरूरत है यार बतलाए, जैसी बियाह हो गया उसी बतलावे। बेटा, अरे बुलावा। हाँ, बोलो। ए संजय। ए राम हो। का बा बाबू? ए, देखा सफाई गेन पानी वानी पिए के लावा। ए, आइन समझा? जा जा। अरे, गोड़ धइ ले के चाही। अरे, ठीक। खुश रहे बाबू, खुश। बैठे भैया। पानी वानी पिए के ले आवा। ये नहीं है न? नहीं। हाँ। यही छोटको बेटा ना यहाँ अच्छा, छोटको है आपका। हाँ, बड़को ऐसी बड़ा बा। अच्छा, अच्छा। हाँ। ये नहीं खाना, साफ हाथ थोड़ा इनसे। अरे यार, कैसे नहीं, हाँ। पहले यहाँ भैया। हाँ, बोलवा जा फिर। तू हमरे पाछे पड़ जाता है, अरे जाने? ठीक है, हम पाछे हो जाते, अगुआ पाछे रहा। अरे नहीं भैया। पनिया ले। ले, धर। ले, पनिया पी ले। पी ले, ऐसे पकड़े यही जाने भैया। ले। भैया, पनिया पिए हो। पी लिया। पनिया धरे आवत है। अरे पनिया पिए। हम कहे बिस्कुटवा खा लेते हैं। अरे पागल, पनिया दे दे। गिलास लाओ। ये मरोड़ पनिया। ले पनिया पी जा। दे बाबा का, बाबा पनिया पिया। हटा ली ना, सब खा लेंगे ये सब। चुप रहो, फालतू बोलत है तै। इतनी के भैया वो बा। देखा तहाँ शकल सूरत से। का हो भैया? हाँ। भैंस वैंस नहीं लागत है का? लगौबे का? नहीं, हम सोचे माठा होता है। अच्छा। माठा अबे दूसरे किहाँ से आवत है। अच्छा। हाँ, आपन भैंसिया अबे। थाम के, थाम के आवा, थाम के। अबे देखा कि 2 महीने बाकी। पिला देंगे। थाम के आवा, थाम। 2 महीने बाकी है भैया, जाने भैंसी बच्चा करे क्या? अच्छा। कहाँ से देखावत है दवैया अपन? हाँ? कहाँ से? चुप रहते यार, तू भी ना मतलब को फालतू। ये जान देंगे। हे, चुप रह। अरे, आज का दिन कैसे बहुत आवत क्या खांसी के। चला आगे प्रोग्राम बनावा। हाँ, दिखाओ। ठीक है, ठीक है। का तही भैया? हाँ। बुलाओ लड़कियों देखी। लड़की बा? बीड़ी उड़ी पीबे? अरे, हाँ, हाँ, तब अपना बिना लेसा काहे, उनका ही बिना लेसा, अपना को हम लेसा तहा खांसी आवत यह। अरे, अब क्यों? अब आई जब खसाइन लगबे त कैसी बोला बतलावा जाए। अरे, बोला जाए, ले बच्चा। हे अगुआ भैया। हाँ। पुरनिया हन, सात पुरवावत हैं। हाँ? चल पइहें तोहरे बराबर है। हाँ, अब देखा जाए, अबे तो हमका आशा ना दिखाती है। देखत तो वही है, हम। ए संजय! हाँ। संजय! का भा बाबू? कुर्सी लेता हो, मनोज के बोलाया बा। देख ले। ए भैया, लठिया है, मुखड़ी कह दे, ये कुर्सी है। हाँ। लाठी बहुत पुरान ले आ भैया तू। बम्बई से मंगवाए, बंधवाई लाठी है। अच्छा, अच्छा। हाँ। 13 साल से ले आई लाठी, जान ले भैया। आवत हाँ। आवत हाँ? हाँ, आवत हाँ। अरे जल्दी लिया या होते तो तू। अरे, फेशियल ओशियल होत हो ये। बच गया लड़किया, ये या। ये या लड़किया। बस कर, लेकिन बींगिया जिन पिया तनी थोड़ा। हाँ? तनी पी लिए बे जलाए भैया। लड़कियों तो ठीक है दिखात। ठीक है, ठाक हाँ बाबा। अब तू देख ले भाई, और का बताई। आराम से जा, आराम। कहा तही? कितना पढ़े हैं? ए? हाँ। आराम। हाँ, आठवाँ पढ़े हैं। कक्षा 8 पढ़े हैं भैया। अच्छा, अच्छा। हाँ, कक्षा 8। नतिनियो हमार नवे पढ़े है। नवा पढ़े है? हाँ। ठीक है, एक क्लास आगे बा। हाँ भैया। भले है भैया, कौनो दिक्कत ना। हमका देखा, लड़की सुघर होय, हमका कुछ लेन देन कुछ न चाही भैया, बस इनका हो जाए तो ना हो, हमका हमारे जिम्मे दू बियाह बा, ई कह के हम फुर्सत पाई जाने। ई जान ले, कामे धंधम भैया जान ले, कमी न पउबे। एकदम ऐसे पूरा घर के काम एकदम मिनट में निपटा देत। बहुत सही, ऐसे लड़की है, ऐसे लड़की हमका चाही। का हो अगुआ भैया? हाँ। इनका ई हाल है, हैं? हाँ, हाँ। इनका सांसे फूलत, ये कौन बात करी है भाई? अरे करिहें, करा का करवइया है। भैया जौन कहा, तनिक ये बताए तो उसी पहलू हम गांजा बहुत पिए। तनिक समय देख परे इनसे बतलाए बिना। भैया गंजवा छोड़ दिन, घर वाले बहुत बिगड़िन, बहुत पियत रहे। अच्छा। ओकरे बाद ये बीड़िया पिए लगे, अब बीड़िया खूब पीत है। ये आई खसिया ना बंदात गया है। हाँ, तनी कम कइ दे बीड़िया। का करी भैया, धीरे धीरे। हर एक मिनट पे ते लेसा तहाँ का कम कइ देंगे। बीड़िया पीबे भैया, जलाई? अरे अबे रुका रहता, काम के जौन आया है, ओकर बात करबे बीड़िया। भैया, बाबा। का कर दिया? जाने? उनको देखा था। आइए बाबू, आइए, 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 आइए बाबू। ए, का आइए भैया? पकड़ा है, पकड़ा यार। घरे लग जा, घरे लग जा। का यार भैया? अरे बुआ। कुर्सिया हमका लागत ऊँच खाल रही का यार? कुर्सिया ना यार, ओकरे जैसे मिर्गी आवत बाबा। रहा। देखे दूधा है, ऐसे ऐसे करत रहा। खुदे बताई। का भा? अरे भैया, का बताई? एक चीज तो हम बताओ, भुलाइ गए हैं। का? असल में ई भैया तमाकू खात है। का हो अगुआ भैया, सब कुल घर नशेड़ी ना का हो? अरे तमाकू दुनिया खात है भैया, गांजा दारू ना सुन ले, पिए और का? बात माना, ई का कहा दी तमाकू खात, वो खाए रहा, वो आए करी आगे चक्कर। अच्छा। हाँ। और बाकी लड़का एक नंबर के बा। लड़का तो ठीक है। काम धाम करे में भैया एक नंबर के बा। हाँ, तोहरी कृपा से घर दुआर सब बने बा, कौनो चीज के कमी ना, लड़की तो है बहुत सुखे में रही। हाँ, ये तो है ही है भैया, लेकिन ई बतावा हमका। बीड़िया जलाई? नहीं, बीड़िया ना जलाओ। हाँ। ये हमका बताओ भाई। हाँ। आपके जौन अटे खांसी ना आवत है? हाँ भैया, खांसी तो आवत है। अब भाई झूठ जिन बोले, हमका जैसे मिर्गी लागत है का बच्चा? हाँ बाबा। नहीं, ऐसा कुछ मिर्गी ना ना। हाँ। ऐसे बतलात है यार। दिमाग पे जोर जिन भैया, डालो इसे। देखत है जौन उहे बोलत है। नहीं। तमाकू, तमाकू, तमाकू खाली, तमाकू। अच्छा। हाँ, तमाकू। कहत है? हाँ। लड़कियों को बुलाओ फिर। अब उतन के बोला आराम रही है। कराई दे। अबहीं बतला जा, अबहीं बोला दे, बतला जा। अच्छे से बतलाए। उ तमाकू का असर आ भैया, ये इतना जान ले। और लड़की हमारे सब सोने के बा। हाँ, वो तो दिखाते हैं सब सोने के। हाँ। लाग गा, लाग गा, देखे, देख लेना भाई। बाबा, ये हमका ठीक ना लागत है। बाकी तोहार मर्जी है, तू बुढ़ापा है खुद। सही? हाँ। हमरो समझ। ठीक है, बतला लो बाबा। तई देखा इनके बढ़ा चढ़ा के बतावा, का बा इनके? कुछ बात नहीं देहु बरे। जान रहा? हाँ। बहु एक नंबर घर बना है, तोहरे का बा, मड़हिन में तो रहत है। हाँ भैया, मड़ई में तो रहित, लेकिन भैया हमार नातिन जान ले जैसे दुर्गा माई है, अइया ई जौन हालत देखात बाटे, केकरे भरोसे भैया बियाहवा करब? आ, यहाँ तो का केहू हइये ना है यार। बिहान आवे, इनका कुछ होइ जाए तो चला, वो अब जक लागे कि आई तो उनका बिटिया है, नातिन आई भैया। कुछ होए होए ना, तू सब ठीक है, हम तय करबे। हमरे भैया, ये जान ले, 10 साल से ये खांसी आवत है। बीड़िया जलाई? अरे, का तोहरे साथे करिहे, बतावत है? नहीं, हाँ, आए यार। अरे भैया, इसे बीड़िया जलाई? हाँ, जलाओ। बहुत बीड़ी पिए थे यार। वही तो चलता है यहाँ। भैया, ये जान ले कि अब तुझे हम झूठ का बोले, क्या है कि लड़किया माँ एक नंबर। देख भैया, हाँ? ओकरा हो बोला के ला तो मुँह से धोवा के लेके आओ। का ती अगुआ भैया? हाँ। का काम करत है? के? ए नहीं। ओए। लड़कवा। मुंशी यहाँ भट्ठा में। अच्छा, अच्छा। ई डरिए कहीं परदेस जा बाबू, हम कहे बेटवा परदेस जिन जा, परदेस उरदेस में कुछ बा नहीं। हाँ। हाँ, जानिया? अरे अपने घर एक चीज रहे तो घरे दुआरे चला, ये सब आई ये सब जान बोल बतलाए ले जौन बतला दो। का हो? हाँ बाबू। तोका कहे तमाकू जिन खावा कर, तू तमाकू वाली आदत कहा तक कब छोड़बे? ओ बाबू तनी का देख ले, तमाकू का है। चढ़ गया ऊपर सर पे, जो है, दिक्कत हुई है, चक्कर आई है। अच्छा, कहा थे भैया? हाँ। तमाकू ऐसे खाबे, ऐसे चक्कर आए, कैसे पार करबे नतनी के हमरे भाई? हम अही। हैं? हमहू अही। ए भाई, बियाह इनसी करब कि इनसी हो? अरे देख रात में, ना यार। देखे ओखे में। आज काम धाम भैया सब हमरे घरे में अबे कहूँ के वाला थोड़ी यहाँ के बियाह शादी ना बा। अरे भैया ये यहाँ वो यहाँ सब यहाँ देखभाल होए, तोरे नतनी के भैया कौनो तकलीफ खुश होए। रखा, खुश। हमसे बताया, हम तो भाई। नहीं भैया, वो तो ठीक है कहत है, लेकिन कहो भैया, कहत तो आ भाई कि हम जो हटे आई, लेकिन भाई बियाह शादी होए के बाद केउ देखाते ना है। ऐसे कैसे कहत हा तू? अरे भाई बंद जो हटे कहत न तो ठीक हटे, हर एक चीज हम मानत है, लेकिन जब मौका आवत तो भैया मजा दुनिया लेत है, ए भैया। अरे वो लेसत रहन बाबू बिना पा। ए, पे तो वही। हमके काटिए ले दी आपका। अरे बा, या बा, मचिस वाला ले ले भैया। तो कब देखे आई लड़की? जोड़ी है, बढ़िया लग गा है दोनों जने। हाँ, हाँ, जानता है। ये पी के बहा देता है, ये घरा बहुत पिए थी, बहुत बिगड़ो जात। यह बढ़िया मिलवाई कि ना रिश्ता? जोड़े के एकदम। जाना? हाँ। तो लड़की कब देखे आई, बता जा। हम तो ई कहा थी भैया। हाँ। अब की आज कौन दिन है? आज आज आ सूख। सूखा। सूख आटे। भाई, रुके के परे, हम तो कहा थी भाई मंगर का आवा, हमरे यहाँ मंगर का शुभ रहा। मंगर का आऊ, मंगर का आऊ। हाँ, मंगर का आवा, ओकरे बाद जौन आटे लड़की लड़का का सामने कह दी जा भाई, इनके सबको अगर राजी है। कहा ताही जिन पिया। पिया तेने नौ का? ना, लेस, लेस इनका देत है ना। ये हम इनका बिड़ गई। भैया के लेते रहे, भैया का। कहा ताही? हाँ। हम पाँच जने आऊ। पाँच? पाँच जने आऊ। देखा भैया, घर दुआर भले नहीं, लेकिन सेवक दे मुझ। फूकत रहे, फूकत रहे, बुतै ना पावे। कहीं तो बुतै ना बीड़िया। हैं? पकड़ावत रहे। पकड़ावत रहे, फूकत रहे। कहत ही, चाहे जइ जने अउब्या, भैया देखा, सेवा सत्कार में बिल्कुल कौनो कमी होए ना। बस उहे चाही, चार मनई के सेवा तू कइ द्या और चार मनई के हम कइ दी। हाँ। और ढेर बम बटोर के भैया बियाह शादी हम न करब, बस ऐसे सादा बोदा जना जौन आटे, थोड़ बहुत आपन टीम तड़ाका होइ जाए। हाँ? का करे, क्या दुनिया खर्चा के तोहरो करवाई, अपनो करी। सही कहा भैया, सोच अच्छी है। हाँ? हाँ, ये काका, हाँ। पसंद ही? हाँ हो, कहत ही, खाए पिए वाले कई नहीं। हाँ? खाए पिए क्या? सब खाइए। नहीं, मतलब कि पिए वाले के पूछा था। नहीं, नहीं, केहू ना आए। हाँ, तो भैया एकदम रिश्ता सही है। बीड़ी पाँच छह बंडल लाए के रख दे, हाँ। केहू नहीं। नहीं बिना। ए, दू जने रहिए। खात है? नहीं, नहीं। खात तो हाँ। उपवासे रही थे। नहीं, वैसे सादा भोजन, सादा भोजन भैया, हाँ। सादा जीवन में ठीक है। सादा ही भोजन रहत भैया। दारू शराब हम सबे अंगूरी से ना छुई, जाने? वैसे चाहबो कर। हाँ, आप सब पियत है। हम तो रच के मुँहे छुई ली थे। हम सब इतना पीत भैया। नहीं बाबा हमरे पहले माल लेत रहे न, पता नहीं जा सिंह कबो कबो कबो। जब बाबू हमरे जइहे ना, एक तोला मंगाए ले गजवा। उहे में पियत हन। कहो, कहेन छोड़ दे। अरे वो मार दे। बाबू, बाबू ले आ। अबे पियत रहे तो फिर का सुलगाए देत है? पिया बाबू, एक बस कर। चुकवे के है। अब नात भैया, मात सामने लड़कों को पठाई दी। चुकवा। हैं? लड़कों को पठाई दी। हाँ, पठाई दिया। जा, जा घरे तू, जा। अब वहीं फिर आ, वो यार गड़बड़ा जाए। हाँ, ठीक है। कहत ही? का भैया? एक चीज लड़कवा तनी हमका भचक देखात है गोड़वा में। हाँ, अखाड़ा लिया चल कुदवा दी। नहीं, अगुआ भैया ही कहत ही। हाँ। हमका जैसे चलम रख के भचक उनका देखात है। ए भैया, भचक ना है ना। हाँ। वो अब ई गिरा है ना, हाँ। वो गठिया तोड़ के वो है। बस, और एक नंबर का लड़का है, चले फिरे में भैया, हमरे लड़कन में कौनो कमी न पउब्या। नहीं, कमी तो ना देखात है। ये होइ जाए, तो या एनहु करब बियाह हम। अच्छा। कतो देखे रहा बढ़िया, एनहु बता जा। अब पहले भैया, हमारे आपके जम जाए रिश्ता, फिर ओकरे बाद आगे सोचा जाए। का भैया, वो गलत कहीं बताया? बिल्कुल, बिल्कुल। अब जमे का बा भैया, अब हम लड़की देख ली, पसंद ही पसंद हो जाए, बस बात। वो बात सब ठीक है, लेकिन भैया जानत नहीं ना, नए जमाना के जौन अटे सिस्टम चलता है, हमार आपके छोड़ दे, लाठी से इसे नाप के अब बियाह हो जात रहा। हमारा तो नाप के भरा है। हाँ, हाँ। हाँ, हमार मेहरारू छोट हो गई। हाँ, लेकिन अब का करबे, अब नापे में जौन जेका बदा होत रहन, मिल जात रही भैया। का करबे भैया? लेकिन अब तो आजकल देखवारी होत है तो भैया, लड़की लड़का देखिए तब ले कुछ ना कह सके। कहत ही हाँ। कि कुछ आवा, हम तो न हो चलिए, दू जने रहियार रहा न हो। नहीं है वो भैया। खा हो ले तो जा। खाए हो गया। बाबा चले जा। हाँ, ना, ना। खा हो ले भैया। नहीं, अबहीं खाना न खा भैया, देखा समय जून जून अटे भैया है। खाना अबे न खा। खाए तो खाए लेंगे। पचवाऊ क्षमता हो चाहे, लागत है पचाई लेंगे। नहीं भैया, दरअसल बात खाए के बाद हम आराम करी थे। अबहीं आराम करे लागत तब नया नया रिश्ता बाटे तो ना मजा देना। हाँ। हम तो कहत रहे तनी के भो, भो, का बाबू बेइज्जती करावत है यहीं चार आदमी के लगे? अरे का करी, खांसत खांसत देखत था। लागत है बीमारी घर का भाई। नहीं भैया। नहीं यार। कबो कबो खांसी आ जाते। हाँ। तो फिर चला ठीक है भैया। हाँ, अब चली। चल बे। हाँ, अब चलो। चल ठीक है। अब समय हो गया है हमारे। चली देखी नहीं नतिनिया अकेले परेशान होत होए भैया। नहीं, नहीं, अब। हाँ। बाबा ला डंडवा। लो, ए भैया, धराओ हमका। पकड़ा दे भैया, पकड़ा दे। लो भैया, यार। हाँ बाबा, ये वाला है। चलो। चलो। चलो बाबा।